देखत हउ बिटिया, कितना बड़ा होटल बा। हम कहे रहे जब तू 10वीं पास होइ जाबू ना, तोहका बड़े होटल में चलब खाना खियाउब। आज चला तोहका ही होटल में खाना खियाउब। हाँ बाबू। आवा। बाबू, ई तो बहुत बड़ा होटल बाटे, तब तो बहुत महंगा खाना मिले। चाहे जितना महंगा मिले, जब कहे तोहे खाना खियाउब आज होटल में, तो खियाउब, आवा। हे रुका। का है? ई भिखारी खातिर होटल नाई बना बाटे, एमे बड़ा बड़ा आदमी आथन खाए, हियां से भागा। ये देखा, हमार बिटिया ना 10वीं में पढ़त रही, हम कहे रहे अगर पास होइ जाबू ना तोहका बड़े होटल में खाना खियाउब, उहे लिया आई खाना खियाउब अपने बिटिया के, और फ्री में ना खावे, पैसा देबे। जूता चप्पल तोहरे से जुहाता ही नाई है, आया होटल में खाना खाए। तोहसे जूता चप्पल से का मतलब बा? हमार बिटिया खाना खाए, हम खाब, जौन बिल होए तू दे दिया, बिल तोहार हम जमा करब। बाबू जब नाई खाए देतन होटल में खाना, तब चला घरे ना, हमें नाई खाए के बाटे। नाही बिटिया, तोहका हम वादा कइ खाना खियाउब कि खियाउब होटलन में आज। तोहे हमार बात नाई समझ में आवता है, एक बार बोल दे है, अंदर नाई जाए कहे ने। सुना, जे होटल मालिक है ना, उनका बुलावा, अगर वो नहियाई देही तो हम चला जाब, ना खाना खाब यहीं। तोहरे जैसन फटीचर आदमी से मिलही हो, मालिक पास इतना टाइम नाई है। जब होटल खोले हत गया, अगर आदमी हियाँ ना खाई, तोहार सब चले कैसे होटल वोटल? तू आया हमें सिखावे होटल कैसे चले कि ना चले? हियाँ तू जाता है तो धक्का मार खदेरी। तोहरे ये सहूर बा, तोका ई ना कुछ पता बाटे कि अपने से बड़ा उमर के रहत ओसी कैसे बात किया जात है। तू ऐसे ना मानबा, चला। ए रुका, काहे इनका धक्का मार के बहरे ठेलता? तू ना जानता के एहने? हाँ, हमें पता है, ये भिखारी हन, खाना खाए आई हन। अब खाना खाए के बाद ना पैसे ना देही है। अरे ऐसन जिन बोला, ए होटल के जौन मालिक हन ना, उन्हीं के पिताजी हन। अरे तू पागल है, ये मालिक के बाप हो सकत है ना? अरे भैया, तू एकदम पागल भा का? हमार बेटवा इतना बड़ा होटल के मालिक होइ ना सकत। नाही, तू ही ना है मालिक के बाप, अंदर ऑफिसो में ना मालिक तहार फोटोइये लगाए हैं। अरे भैया, तू कंफ्यूज है, केहू और फोटो लाग होए, हम गरीब है, इतना बड़ा होटल कहाँ हमरे बेटवा के होइ सकत है? अच्छा, तू सब यहीं जा, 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 चला। बाबू, पा लागी। बेटवा, तू हियाँ का करता है? बाबू, ई जौन होटलिया है ना, हमरा ही है। अरे बेटवा, का हमसे मजाक करता है? तू इतना बड़ा होटल के मालिक होइ सकत है? हाँ बाबू, हम ही नहीं होटल के मालिक ही है। जब हमें तू घरे से निकाल दिया ना, हमारे मेहनत के है, 5-6 साल खूब मेहनत के है, बहुत पैसे कमाने हैं, तभी होटल बनाए हैं। बेटवा, तोहका हम घरे से निकार दे रहा, लेकिन हम ना सोचे रहे कि तू इतना बड़ा होटल मालिक बन जाबा। बाबू, ये सब आपके आशीर्वाद के देन है। अगर हमें घरे से ना निकाले होता ना, तो हम ऐसे गाँव में घूमते रहते, कुछ ना कइ पाए। भैया, तब तो हम और बाबू रह सकित ना तोहरे साथ हियाँ। हाँ बेटी, काहे ना रह सकतू? अब बाबू और तू ना यहीं रहत जाबू, घरे ना जाए के बाटे है।